अरे का बताई सरवा, मार दे एकदम पूरा हालत खराब बा, पता नहीं कहाँ चली ऋण कर्जा लेई, दवाई फवाई कराई। बप्पा रे बप्पा। अरे भैया, का होइ गया तोहरे लड़कवा के हो? अरे का बताई काकी। एकर हथवा टूट गया बा का? अरे मोरी बप्पा, अरे का करबू, ग रहा बराते। एकर तो हथवा टूट गया बा। अरे बप्पा रे, अरे बड़ा घाव लाग बा, कैसे लाग एकर घाव? अरे काकी, ग रहा बराते, हरकत रहे, मनबई ना करा सरवा। हाँ। हाँ। अरे फुकौनू, बराते का करे गए रहे हैं? और बराते जाए तो कायदे से रहे। आजकल का लवंडा लुफाड़ी पियत बायन, खात बायन, बिटिया बहिन सबका देखत बायन, हैं? जगह होई लड़किन के आँख दीदा मारे होई तो मार के फोर फाड़ देने नहीं। अरे हरकत रहे घोड़ा सार के, कहे जिन जा, कहे जिन जा ससुर बराते, लेकिन का करबो जब नखे तोहरे बा खे ई, लेकिन मनबन करी। का करी भैया, हमरे के तो फोर तोर ना रहन, उहू के तो टूट टट गया रहा, हाथ लेके गए वहाँ, कहाँ से कहाँ लेके भर में चारा ओरी तोर फोर के आइ के घरे बैठा है, इतना रुपया पैसा लागत बा। अब का करबा, कर्जा ऋण लेके दर दवाई करा भैया, का करबा एके, हाँ? चलिए अब ऋण कर्जा अपने मनमानी भा है। हाँ। हाँ, ये लौड़ा पुतऊ का करे केहू के आँख मारत हैं, का करे केहू बिटिया बहिन देखत हैं, हाँ? हाँ, इनके लाज शरम ना लागत बाटे है, बरात करे ला हने दारू भांग पियत हैं, गांजा पियत हैं। अरे नाने जब से ठर्रैया मारी न 70 वाली, तब से कतौ जाबे न करही बराते। अरे, इतना मनमानी है ना, तोहरे बस में ना है ना, कब्जा ना कर सकत है। अरे काकी, बहुत हरकत रहे, बहुत हरकत रहे, लेकिन मनबई ना करा सारी। हाँ? मनबई ना करा। सार सार ना। हाथ गोड़ तोड़ के ही घरे बैठा दे। अब वह अब मारी है, देखत ना हो, अब वहाँ मारी तो वहाँ कहीं गाँव देश की हवा हाथ तोड़ के आए ना। दवाई करे भैया, अब का करबा, कर्जा ऋण ले, पैसा कौड़ी तो लगबई करे। अच्छा काकी, देखे इतनी अच्छी देख सूझ गया हो का? सूझ गया भैया, कुल मार के देखा था, करिया कइ दे, कुला खून मार खूब भाबा देखा था, खून जम गया बाटे। का करबा अब? पूछा था का करत रहे, कहत रहे हम गवे ना रहे बराते। अरे गा ना रहे ते करी दशा का होई गया? का करत रहे रे वहीं जाते हैं? आय? हाँ? अरे? हाँ बाबू। का करत रहे जाए तुम्हें? खाना खात रहे, वो मार दे। अरे अनेरे खाना खात रहे, मार दी है तो है। आजकल के लवंडन के हम ना जानत हई। 420 बतलात है। साल तो लड़को गए रहे। हमार लड़कवो गए रहन, हमार लड़कवो तो ऐसे 420 बतियाए होबा, तू बतियाए होबा, वो बतियाए होबा। अब एकर ले जा, कायदे से दवाई दर्पण करे, जाने? अब तो तोहे भोगवतई बाई। हाँ, चली, अब ऋण कर्जा कतौ रख, खेत कियारी बेची रखी, अब का करबा भैया, मनमानी भा बाटे। सुत रे, सुत, सुत जाए। लड़किन के लाइन मारत है। हाँ। तू जनबा ना एकर। अरे, हम जानत है कुल का की। ई लड़कन के लाइन मारत, एकर दर दवाई कइ के कइ दे एकर बियाह। हाँ। समझे? हाँ। ई लाइन मारत तब एकर ई दशा भई बा। हाँ। अब भोगबा तू, ई का भोगे? तू भोगबा करे साथे ना, कर्जा करबा, ऋण करबा, तू भोगत भरबा। तो हवे करी, अब आँख फूटा देखत है यार, भोगबा ना। आँख एकदम सूजन है, सूजन। अरे, हट, देखत रे, चल साले घोड़ा सार, देखत रे, अरे, अरे, हम अरे, देखत ना है, कला फैले आए बा, बउरा है, ई लौड़ा पूत के थौला ना आए बा, गावी तोहार लड़के बा, गन्नौरा। चल, चल, ना देखबे तो बहुत कुत्ता कमीना बा भोसड़ी वाला। ना, ना होता ससुर तो आज कहती नहीं से मोहते। अरे तब का, ई बहुत कुत्ता कमीना बा। नामो डुबाया, मारब खाया। ठीक बा भैया, ले जा दर दवाई करा, हम जात हई, एकर कायदे से इलाज करवाई दे। हाँ, चला जाना? काकी, हाँ, ठीक बा। हाँ, ले जेकर इलाज करवाई दे। जा भैया, कतौ कर्जा ऋण ले दे, दर दवाई एकर करे, कायदे से इलाज करवाई दे। अब का करी? हमरो पास नाई बा भैया, नहीं तोहे कुछ देइत, तोहार हाथ बटाइत, हमहू परेशान हई, जनते ही है, हमरो लड़का के हाल सुनबे की है। अब का करबा, जमाना उहे चलत भैया हो, पी पकाए के आजकल का लड़की लवंडा का करबा, साइड मारत हैं, लड़की देखत हैं, त मरइहिन का हो? अरे घोड़ा सार खरकत रहे बराती जिन जो, लेकिन का करबे? कुतवा के चार बेट मारा गाड़ी पे, का सिद्ध करे तोहार लड़का तोरे बस में नाई बा? हाँ? एकदम परेशान कइ दे रहा सरवा, अब मार खाए गए हमने, इधर बैठा हमने देखा ना जात हमसे। अरे हथवा गोड़वा तोड़ के दरे अवर बैठाई दे, कहाँ पैबा रुपया पैसा, कहाँ से करबा दवाई, कहाँ से लेबा कर्जा ऋण? हाँ, चलो ठीक, का करब, आजकल का जमाना उ बा भैया, केहू सूती ब्याजी सुनइबे त तोहे कर्जो मिले, नहीं 10 रुपया तोहे केहू कर्जो न दे। हाँ, ठीक है। हाँ? चलो, अब जौन भा तौन का करबा भैया, जा करे कैसो दवाई दर्पण, हम जात है भैया, चाहे कर, इलाज करवाई दी। हाँ, ठीक है। हम जात है, जाना? ठीक बा। अरे काकी, 1500 रुपये रहतू, दे देतू, तो जाए सीटी स्कैन उस्कैन करा ले। अरे भैया, हम जात है, हमरे घर में बहुत जरूरी बा, हमें बोलावत हैं, और तनी सुने आई, तब बताई थे। अब ऐसे कैसे हम भैया कही, हमारा ऊपर मालिक मुख्तियार हैं, अब का कही, हम जात है भैया। ले अब ससुर, जवन नेवता फान दे है ना, 1 रुपये सरवा जहाँ जाब तहाँ नहीं के। लवंडिया देखे गए रहे, अगर उनसे कुछ घर आवत है तो 4-10 हजार रुपये कोनो देऊ देते हैं घर बाड़ी। अरे बप्पा रे। पैसा मांगत हन। इनकर खानदानवा छिनरा, बहुत दिन हम मांगे गए तो हमें नाय देहेन। छिनरपन करे ते नहीं हम पैसा देई सुई दवाई करे बदे। जाए अपन कर्जा ऋण हेरे, अपन करे दवाई, हमरे पैसा नाय बे, नहीं देवे भी। हाँ, इलाज तो रखे है। वाह, रिन काकी, चार बात तोही ससुर कहीन। उनका बेटवा तो नुग्गा रहा। तो ना बेटवा मार खाए रहा। हाँ, बोली आवत। अकेले में मार खाए रहे। माऊ, नंगड़िया शादी हो जात बनाते। नंगड़ी की शादी है? हाँ। ये रे, कब बराते जात है? भाई देखा था कि नहीं? हाँ, लिया गोजी दे। बराते जात है। घरे में से अगर बाहर निकलबे ना, मार हाथ गोड़ तोड़ी है ससुर। बराते जात है। एक दिन बे हाथ गोड़ तोड़ रखे नहीं, पूरा गाँव है, घूम नहीं आते, कर्जा मांगे बिना एक पैसा सारा कनो दे ना है। चला हम ससुर जातन बराते। घरे में से अगर निकला ना, हाथ गोड़ तोड़ नहीं आए, बुझे रखे। अरे, ए भाई सारे, चली कतन कतन सरवा जुगाड़ करी, पैसा वैसा के। सो सारे ही, बन सारे ही, पागल सारे, जरूरत है, ये सारे, जाई कतो पैसा वैसा जुगाड़ करके आई। अरे हे, का कहा था ई? घरे में से अगर बाहर निकला ना, तो फाड़ फेंक दे ससुर। अंदरे रहे, पता चल कि अगर बराते का रहे ना, तो मार मार हाथ गोड़ तोड़ी आई ससुर, तोहार दुनो जने के। सारे, चली सरवा पैसा वैसा कतो जुगाड़ करी। हे भैया, हे भैया, हाँ। हाँ, है ना? हाँ। चलो, बड़ा भैया, हिंसा, हिंसा उधर ही मिले। हाँ, नलघड़िया बारात है ना? ठीक है। नलघड़िया के? नलघड़िया के? हाँ। तू हाथ में ना उठा, चल, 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 चल। हिंसा, हिंसा उधर ही मिले ना? हाँ, देखा, बाबू ना देखा ना? हाँ, ना, ना। किधर गए बाबू, इधर से? हम आए भैया ना, हाँ। अखन की एक मिनट नाच ना, फिर हमने नाच मार, फिर नाच मारा। चल, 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 है ना? चल, हाँ, चल। नमस्कार भैया, प्रणाम। हम कॉमेडियन मुत्तन दादा आप सब भैया प्रणाम करत हई। और भैया लोगे, आप सब देखा ई कॉमेडी कैसन रहा। आजकल अक्सर जहाँ बारात जात बा भैया, पता लाग सबेरे जो का हो, सही सलामत बा ना है भैया, मार होई रही। कतौ डीजे बजे पे, कतौ दुआर पूजा पे, कतौ लौंडियाही करे में लवंडा जौन हो मार खाई जाथन, मार कई लेथन। तो भैया, ई सब बात गलत बाटे। केहू शादी बियाह में जात जाए, आप सब कायदे से जात जाए, एंजॉय करा, शादी विवाह देखा, संपन्न करा, कायदे से अपने अपने घरे आवत जा। और आज देखा, ये बराते गए रहन, मार खान, देखा था, बड़ी मार मारे हन बराती, इनकर हालत खराब है। मार ये हमने एकदम, मार के एकदम खुनखुना हाँ, दिया। एक रोल दिखाए है भैया, ऐसे होत है हकीकत में। तो मार झगड़ा ठीक ना हो। और ये कॉमेडी कैसन लगा आप सब, कैसन ना लगा आप सब कमेंट बॉक्स में जरूर बताया कमेंट करके। और चैनल भैया जे नया हो सब्सक्राइब कर दे जा, वीडियो को लाइक कर दे जा। इतना मेहनत करके हमने बनाई थे आप सबके बीच में, आप सब जइया हंसत रहा, एंजॉय करत रहा, आपस से भी ना कुल करी थे, तो कम से कम सब्सक्राइब कर दे जा ओकरा भैया। अगर जे सब्सक्राइब करे ना जानत हो भैया, केहू सारी बगले पूछ ला सब्सक्राइब कैसे होत है। तो ठीक हो भैया, अब मिलब कोनो अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।